नाना विधि, नाना विधि करी कथा सुहाई, राजनीति भय प्रीत दिखाई। कह सीता सुनि जति गोसाई, बोलहु बचन दुष्ट की नाई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। रावण ने अनेकों प्रकार की सुहावनी कथाएं रचकर सीता जी को राजनीतिक भय और प्रेम दिखलाया। सीता ने कहा, हे यति गोसाई, सुनो, तुमने तो दुष्ट की तरह वचन कहे हैं। तब रावण निज रूप दिखावा, भई सभय तब नाम सुनावा। कह सीता धरि धीरज गाढ़ा, आय गयहु प्रभु रहो खग ठाढ़ा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। तब रावण ने अपना असली रूप दिखाया और जब नाम सुनाया तब तो सीता जी भयभीत हो गई। उन्होंने गहरा धीरज धर कर कहा, अरे दुष्ट, खड़ा तो रह, प्रभु आ गए। जिमि हरि बधुहि क्षुद्र सस चाहा, भयहु काल बस निसिचर नाहा। सुनत बचन दस सीस रिसाना, मन महु चरण बंदि सुख ना माना। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। जैसे सिंह की स्त्री को तुच्छ खरगोश चाहे, वैसे ही अरे राक्षस राज, तू मेरी चाह करके काल के वश हुआ है। ये वचन सुनते ही रावण क्रोध आ गया। तुरंत मन में उसने सीता जी के चरणों की वंदना करके सुख माना। क्रोधवंत तब रावण लीन्ह रथ बैठाई, चला गगन पथ आतुर भयहु रथ हाँकि न जाई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। इस प्रकार से हम लोगों का 27 तक पूर्ण हुआ। आप सबों को बहुत बहुत धन्यवाद है और साथ में नमस्कार भी है। आप लोग इसी तरह से सुनते रहिए। जय हो, जय हो, जय हो। धन्यवाद।